के बप्पा है निहायत, फोन लगावा करो तो उठाए नाई सकते, क्या जाने कहाँ धरे रहत हैं। इतना जरूरी काम रहा, बतुआवे रहन चार टुअक, अब हम काव कही। अरे बड़की भौजी, का करती हयू? अरे चटकीला बहिनी, झिनकू बप्पा के लगे फोन मिलावत रहन, अब फोनवा नाई उठावत है, क्या जाने कहाँ धरे है। अरे बड़की भौजी, यह फोनवा मिलैबो, सबसे बतुआबे करबो कि आगे और कुछ करबो? अरे बड़की भौजी, बाँट तो लियबै किहू, लेकिन नाई कहियो कि अलगौआ खाना लाओ, चटकीलियो का खवाई दियई। अरे चटकीला बहिनी, कल्हिया वही सझवा के पेड़वा के तराई अलगौआ चूल्हा रखी के आयन है, अबही बनायन ओनायन नाई है। अरे बड़की भौजी, चूल्हा वही धयायु है कि मने बर्तनो अर्तनो पायु, के महा बनैबो खाबो? आय बड़की भौजी। अरे चटकीला बहिनी, बर्तन अर्तन अबही नाई बटा है, उहे जौन हमरे बियहवा के रहा, उहे बर्तन हम पाए हन, वही महियन कुछ बनाइब खाब खिचड़ी फुलियल। बड़की भौजी, बूढ़ा से अपने कहि दियो कि बर्तन अर्तन हमारी अलग करो। अब बड़की भौजी अलग होइ गई हुई, तो इतना मेहनतिया एकमा करत रही, तो अब कुछ फुर्सत तो तुहें मिलिन जाई बड़की भौजी। हाँ रे चटकिलिया, तै सही तो कहते है, लेकिन तो हम परेशान तो रहते रहन, इतना परिवार का बनाई खवाई, हमार कोनो रवा गिनती नाई रहत रहा। देखत हो भैया बहिनी, चटकिलिया के समझाए बड़की जिज्जी के समझ जात ही बढ़िया से। चलो बड़की भौजी, चलो अलगौआ खाना बनाओ, कुछ हमहू खाई। हाँ, हाँ, चल ले चटकिलिया, चल, काहे ना खवाई। काव बनाई, काव बनाई, हमरे आज कुछ समझ में नाई आवत है। पत्ता गोभी बनाई कि आलू टमाटर के सब्जी बनाई? हाँ, काव बनाई? ए चटकीला, आ इधरिया अउतियो, काव बनाई, बतइबू कुछु? अरे बड़की भौजी, जवन मन हुए तवन बनाओ, आ हम ना कुछ बतइबे। आ वह बहुत गर्मी लागत है बड़की भौजी। चटकिलियो भतार काटी आए है, इही कुल खियल हुए, इहे खियल खियलिस है। आओ आलू टमाटर के सब्जी बनाई बढ़िया से, गरम मसाला पीस ऊस के कि महर महर महके, बढ़िया स्वाद दिए। ए हे मोटका जिज्जी, का सुनावत हू? तरीदार बनाओ चाहे पानीदार बनाओ, मने हम सब्जी नाई बनाए खाए हन, हमहू मेर मेर के सब्जी बनाए खाए हन और बाजार से लाए हन। हम तुहे कही था भतार काटो, हम तहार नाव लिहन है, मने हम्मे जौन बनावे खाए खोई, तवन हम कहा बनाई, अपने मन मा हम बोला बनाई। ए हे दखिनहा भतार काटो, काव मारत हियो हमें, काव मारत हियो भतार काटो? अरे ललका जिज्जी, मारन नाई है, उ गलती से हथवा लाग गए है, नाई तो। कहो मोटका जिज्जी, ललका जिज्जी के नाई कहती हूँ, तो तू किया का सुनावत हूँ? हम ही तो सुनावत हूँ, हैं? हम ही तो सुनावत हूँ। दखिनहा भतार काटो, हम तहार नाव नाई लिहन है, ठीक बा? इनके दोनों जनी का भतार काटो का हम नाव नाई लीत है, तहन इतना रुआब देखावत ही। अपने हम दुआरी पर कुछ बनाई खाई ना, न वो ना ली कि हाँ यह बनाई कि ना बनाई। भतार काटो मटकनो, जब यकमा रही तब चूल्हा ताके नाई आवत रही कि हाँ जाई देखी काव बनत है, काव बिगड़त है, काव बाय रसोई घर में, काव नाई बाटे। हाँ, हाँ, भतार काटो, तोहरे दोनों जनी जब नाई रह्यू, तब के बूढ़ा बुढ़ऊ बनावत खवावत रहा? बूढ़ा बुढ़ऊ बनाई खवाई, घर में काम करी, घर से बाहर ले चार ठू भैंस रही, उन्हें गोबर पानी, हौदी नादा, कोयर पानी कुलिया हम ही जुहावत रहे। आ जाई हम माई बनी गई है दोनों जनी। हम तो सोचे रहन, चली कौनो अलंग तैयार होई, मारे भुखिया के लाग है खाई ली, लेकिन ये तीनों मिली लड़ती हैं, जैसे पहिले लड़ती रही, वैसे लड़ती हैं दादा। जानी थे, जानी थे मटकनो, केतना काम करत रह्यू, जब यकमा रह्यू, अब करबो तब पता चली। हम्मे ये बतावत ही ललका भतार काटो, जानी त है, दुई ठू भैंस रही, ओहिम घुसरे घुसरे तनिका भर करे बैठे, तनिका भर करे बैठे, जानो? अब बहुत हम्मे काम बतावत ही, आ जाई हम्मे सिखावे ललका भतार काटो। जानी था मटकना, जानी था, सारा कमवा तू खेतिया के करत रहू, जात रहू वहीं बैठ के भैंस घर, और वहीं मुबल्ला लेहे कोचत रहू, टाइम पास होइ जाए, कुछ थोड़ा बहुत काम कई के बस चली आवे सन्ने मा। हाँ, हम तो बहरवा कुल उल्टत रहन। हाँ, हाँ, भतार काटो, उ घर मा मई के खा पानी बनाए भुए कि हाँ, वहीं फू फू करो, 2 घंटा बैठी रहो, कुछ बनाओ, कुछ वहीं टाइम पास करो। जब बहरवा करे पड़े, तब पता चले। ए मोटका जिज्जी, हम्मे कुछ कहियो भर ना, एका जान लिहू, छुअत रहेन और बनावत खवावत रहेन, चाहे गर्मी हो, चाहे ठंडी, चाहे बरखा। इहे मइया ना हम गर्मी में तर होई जात रहेन तर, लेकिन केउ जनी झांके नाई आवत रही। ए दखिनहा, आपन हथवा वत्ते किहे रहो, जानिउ कि नाई, लाग जात है। आवे दो अबकी सलोनी के बप्पा का, अबकी हम देवाल खड़ी कइ देब, देवाल। अरे नाई करवाइ लेतू ललका जिज्जी, ना हम तहार मुँह देखी, ना तू हमार मुँह देखो, संतोख तो रही। जहाँ चटकिलिया पहुँच जाई, तहाँ बवाल होइ जाई, बवाल। कैसे तीनों मिलके लड़ाई दिहन है।